के मिठाइया करे बाटू। अरे भैया रे, तोरे हथवा कहे जा। बहुत ही रात बा। जिन छुआ। तू नेवता कराऊ, घूमे पहलवानी लड़ाई कराऊ। अच्छा, बियर पी के डांस करिए त कहाँ जाए? अरे तुम्हारा तो जाता कि बिघिन बहुत सारी कमी तो हो रही है। कस दीदी? हाँ, बताओ, और चिढ़वा लैला। नहीं, ठीक है, ऐसे बैठ जावे। ये का कर दिया? ये दरुआ पिसावे बिना, का कहते हैं, भैंसिया को रावती है ना, 4 दिन बाद बच्चा करे, हम सोचे लाओ एक दिन पछोर के दे दे, पिसा लाओ। हाँ, 4 दिन पहले जुगाड़ करे, अब ठीक रहे भाई, तुहिन का। काम आजकल तैयार उयार होत रहो, गऊ ना का नहीं होत? का जाई, बूढ़ा खुदे अगुआन रहत ही, जहाँ देखा त तैयार होए के, और जानती है, अब फिर लहंगा चुनरी पहन के आए हैं। आजकल के जमाना ऐसे है, जानती है, हमसे तोसे ज्यादा फैशन तो बुढ़िया करती हैं। ये तो है ये आटा। तू दुकान रही, हम कह जा, का जाई तोरे साथे बेइज्जती करवाई, देख ले तू खड़े खड़े भी भेज। अरे भैया, इस तरह तैयार रही हैं। और का? का कहतिन, हम तो कहतिन मनई हंसे ना, गए यहाँ भेष बनाए के। ये हंसिया तोरन सबे के ऊपर के लहंगा, चुनरी। कैसे करवावत है कि अपने तैयार रहत है ऐसे। लहंगा, चुनरी और एक बार खोल के बरो कटा डाए हैं। अरे भाई, अरे भैया, अरे भैया, इस तरह करत ही। और का? ऐ का, ये का हमेशा मुंह में डाले रहत हुई? अरे जिन करे नहीं, माँ लड़को रोवे लागे, हमारी बेटी रोवे लागत है। ओका दूध ना पियो तो वो चूसा। दूधवा पियाई थी, लेकिन ये दूधवा ज्यादा पी लेत ना, तो हमेशा पलटत रहती, पर एक का पियावत है चुसनिया। एमन देसी मधु रहत है, पियाए पर गदेला फायदा हो। अच्छा, अब हमरे नाना थम तोहरो होए, तोहरे गदेला लड़के बच्चे दे देबे। अरे चुप रह बहनी, हम लाई ले 10 रुपये, कितना आजकल उ ना गई 10 रुपये से। रखे रहो, दूसर का गदेला हो, ओका पियाओ। हाँ, रखे रहबे करब। ये सब बिन ले, यहाँ रखे हो ना, आई तनिक लगा। दूर पड़ते हैं। हम कही गए होबो ना, तो मिठाई उठाई लाए होबो, ही बड़ी चली आए। तो गबे ना भाई, और नहीं अगुआ नहीं हो गई। देखा हो सके तो लावे मिठाई उठाई। चला का पता लेके अबे करा लेके ना थम हो। तू पहले से मुँह बाए रहा। पता ना लेके वो करत ही ना, अबे विदाई होए, विदाई बाद पार्टी मनई है, बियर उयर चले, डांस वगैरह चल गई, तो वही है। अच्छा, हमरे बूढ़ा के लेकिन इस तरह ना करते। कतो न्योता हकारी, चाहे जहाँ भेजी जाबे ना करत ही, कहत ही, "नहीं, तू ही जा, हम ही जाए थी।" तोहरे सही है, काश तोहरे घरे में मोह पड़ी हुई। सही है, आप किस्मत है यार, आप। का हुआ, तू कहत है, खाना साना बने होने की बस ऐसे तो बैठे रहो जब देखा। का बनाई, हम सोचते थे अम्मा आवे तो सब्जी बना ले, दाल चावल लगाए, हम वहीं तो बोला रही है, का बनाओ। अरे तो खाए पिए, ये न्योता गए, हाँ, आवे को तो। न्योता गए, हाँ, पक्का खाना खा रही है, पूरी सब्जी, कचौड़ी, ये वहीं कहीं दाल डाल, चावल डाल दे। उनके टेंशन नहीं लगी, कहीं तो बहुत अटकाई है। आपन तो हाथ ऊंचा बात, सवेरे सवेरे देखा दिया, कले को मार खाए। मन मारे बैठी है, जाग ना पाओ मेरे सियान यहाँ का। जो ना समझे। समझा। चलो भैया, इनका खाना वाना हमार बिट्टी सो गई। बाबू चली आओ, नहीं मौका पाओ, ठीक है ना, भाग गया उसकी बदला, इनका तो का करे, अकेले पड़ी रही। कहे रच के जाई बतला आई, कहे जब ना आवा करी। नहीं, आवा नहीं, तू आवा करे, आवा करे, लेकिन बस 4-10 मिनट का आवा करे, दिन में दिन बैठी रहा करे। हाँ, अब हम जाते हैं। हाँ, जा हम दोनों प्राणी बतलाते हैं। जा बतला, खाना ना दे, तो हम हो जाए अपने भैया को लारी। अरे खाना साना बनाओ, जाके खाए बोली, तो यहाँ बैठ के देखा था, ये भी आके नहीं। तू का करी? कुछ समझ में ना आवत हमरे। चाय बनाई, पकौड़ी छाने खा ले। सुबह सवेरे वो किया है। तो खा ले, वहीं 15 का रुपये खा का? बताओ। उनका सही ना होती है, 10 घंटा लगाए हैं हम। अरे आवा जी ना आवा, उनका हम टेंशन ना लेते, जब चली गई तो का करी? वहाँ आवत यहाँ। कहाँ? वहाँ देखते हैं ना, वो चली जाती हूँ, देखा। अरे हाँ, हाँ। हाँ, तो बहुत सूख गया। आवाज सुनाती है, आई गई का उनके बूढ़ा? हाँ हो, आई गई। जाई तनिक देखी, मिठाई उठाई अब तो मिली। कैसे भचकत यहाँ यार? तोहरे माई तो आई गई, देख ले, हमारे लड़की है। अरे कमा के लौटी यहाँ, आवे देबू, कावला यहाँ, कावला। या, अरे भैया। का अब हम नीचे मार गरम पड़ती होती बाकी यार। अरे, वो गिर गया ये। गिर गया वो? और का? अरे कैसे गिर गया वो? अरे, धक्के धक्का में गिर गया ये। ला पिलवा ले लिया। अरे। बैठ जा कायदे से। तू न्योता कराओ, घूमे पहलवानी लड़ाई कराओ। अच्छा, बियर पी के डांस करिए तो कहाँ जाए? अरे तुम्हारा तो जाता कि बिघिन बहुत सारी कमी तो हो रही है, उसे चाहत रहो। देख ले। कहवाए दू ना, यही बार कहते अगर कतौ केहू ज्यादा कि चाहे ना करता तो मुंह फुला के बैठी रहो कि हम जाए नहीं पावत ही। तब तो हील वाली सैंडल करके ऐसे ऐसे डांस करी हूँ। जब चले ना तो का 5 किलो सैंडल बांध के जात हो गड़वा। अरे हम कहे कोई तो सेट आता है। ये का मिलावत ही है? हाथ भर के डंडा सैंडल पहन लिए तो गिरे के, हाँ? सारी कमी तो है बात है, सब कमी। अबे हाथ टूटा बोलत यहाँ, अबे हमारे गलती है। ये चाहत रहू, जाके तो कहे है कुछ का हुए। गाँव खाऊ नहीं तो कि बस सैंडल टूट गया तो है। गए है जो तो खाइन तो जात रहे, सब वहीं कूदत फानत रही। तो वैसे एनहु डांस करे चले हैं, वो वीडियो में देखे हम, का कहत हिन। तो अब जब गई रहे, माने सब कहत रहे, "हम खाए लेते आई," वो सब खात रहे, हम खाइन जात रहे, वो सब खाए खाए डांस करत रहे। वो कहती है, एक पंडिताइन गई रही ना, तो का कहत हिन, वीडियो ना में हम पीछे बर्तन मांजत रहे, तो कहीं यहाँ बहनी दिखाई। तो हमारे यहाँ उम्र समय पे एकदम का शर्म लिया होने का ना, दारू पी के डांस करेंगे। दारू पी के डांस करेंगे, मैं कहा, "जा चलो, फलाने।" जा तो हाथ को दवाई दरमत करावत होत, बतावत जा, नाही तो फिर बतावा। जात कहीं तो ऐसे लागत रहने कि लौट के उबे नहीं करबू, अब यहाँ दवाई मांगत गया है। तब तो मनई और हंसी दी इनके ऊपर। तो हंसी यही है, अब ऐसे आवत तो है हाथ में सैंडल लेके। हाँ, हाय राम। नहीं जाओ, कुल कई लो, जाओ अपना, हम सब बतावा, हम दो परानी ही है, घरे में बैठा, ये अपना जाए नहीं होता करत गया है। ये कहीं इनके बिटिया बेटवा है, ये बिटिया पतो है, ये नाना बेटवा। अरे बाटन मान ला, हम चलिन गए तो तैयार है, काहे कहाँ तो इतना ही वो हो। हाँ, गोली सही नहीं है। सारी दोसवा दो मेहररुए हमरे है। जब जब टोके हुई है कतौ जा, तब तक कुछ न कुछ जरूर हो। तो का करे जाबे करत हो तू? जब पहन लिए बोरा तो डांस के पहिया, वो हील वाली सैंडल। जेकरे ना रहे दूसरे कहबे करे। हाँ, तो मिठाइया लाया है? मिठाइया उसमें लगे देखा था, हाथ टूट गया, ओकर नाय पूछू, मिठाइया, मिठाइया करे बा। अरे भैया रे, तोरा हथवा कहे जा। बहुत ही रात बा। ये छुआ। एमा प्लास्टर चढ़वाए ले अब तू। अबे गरम पट्टी बनवाया है। गरम पट्टी बांध दे ना, कहें तो आराम रहे। हाँ। जान दिया भौजी। हाँ। काल जात कहीं हमका सबके ना जाए दी। हाँ। बेटवा पतोह वही हमका सबके ज्यादा जरूरी है कि इनका जरूरी है, पहले ही बतावा। जरूरी तनी तो और मुँह चला गड़ा था है। जरूरी तो तुहिन सबे कहा, लेकिन जब ना मानी गई, अभी दशा होई गई उनके हाथे का। अपना चली जाऊंगा तंदूरी और पूड़ी खा दिया, अभी ये चूल्हा मारना ही बरी है, हम सुबह लखत ही। आ का हम चूल्हा लेके गए रहे, घर के सामान लेके गए रहे। ए, एक ही बिटिया लेके पहुंची है ना, मिठाई उठाई दा, कब बस बेचारा लखत यहाँ। ना और आ रही हैं। आ रहे हैं, हम कहीं मिठाई उठाई ला, हम तनिक हमहू सब दे दी हैं। कैसे लेके आए, देखत यहाँ पर जूत पहाड़ ही बा। अब हाँ, बहुत मोबाइल रखे रहू ना कि तोहरे बूढ़ा आवत यहाँ अब हाँ, वो 5 किलो सैंडल ऐसे टांगे रहे ही हो। और सैंडलिया देख लो। 5 किलो सैंडलिया टांग सकत हूँ, मिठाइया ना ला सकत हूँ। अब का करी, हम बहुत रुपया लाग रही। अब मिठाइया जाऊ यहाँ पे खरीद ली, अपने अपने भतार मांग लो पैसा, जाई जाए खरीद ले जाऊ। अब जन्ना लउहू त खा भइया मांग के, चाहे खरीद के खा। बुढ़ौती में जवानी आ गया है, देखत तो हाँ। इहे तो दोषी देखी, इहे तो जात ही किरहिरवा करू। अदब बस करो, ओवर बोलत हूँ। हाँ, हमें तू तय चुप रहा करा। अब उनके लाग भी गया भाई, तो खलती नहीं है, काल तो नहीं बोलत रही इतना। जब से घरे से निकले लागे, पहिने के ओढ़े लागे। हम गए होई तो कुछ ना होत इनका। जा तू अपन फर्ज निभावा, बस जाए घर तेल गरमावा और ले आके बांध होन दे। ना ये समय देखो कहीं कि जो नाटे बेटा उन्हें पतोहिया हाथ टूटे पूछते ना है। जा लगते ना, गरमा के लगौते ना, हम ना लगाओ, कायम का ना लिया गए। क्या था बरे तू आए बाटू, हम इन सब करब तो। काहे बिना ना लिया गए? बताओ, हमार गलती है कि इनका है? अगर हम सब गए होई के पावन तो सब ठीक है, ना घूमे के पावन तो ऐसे नहीं अटत। वह मेहर गुलम्मा। का मेहर गुलम्मा है? जवन वो कहिए उहे करबे। तो का करी? तू तो कहू नेवता जिन जात ना गए, तो है कहा ना माने है? तो कचर कचर तो करे लागी, कौन पूरा ही भवा? ना क्या? इनका बोल ना सकता तू? बोलत रहे ना कि ले संतोष करे बैठे रहे, दोनों जने ना गए। टूट गया अब सही बा। ये तो मनौते रहू तू। बोले, "चली जाऊ, चली हम जोन 10-20 धरे उहो लगाई।" जौन कुछ है लेबा तू लगाए दूसर के। चाहे जब टूटे फाटे त हमरे लगाइए, तहा गोड़ी ना सही बा, ई ना सही बा, ओ। और का? आ गोड़ी जब से आए हैं, सब, ये करे। सब दोस्त सामने सबके ऊपर आवत है। अब गाँव तू आपन फर्ज निभाओ, आपन फर्ज निभाओ, उनके हरदी तेल गरमाए के लगाओ, ये गाँव देसी सब ना देखत कि 7 बजे जात है नेवता, ये सब ना देखिए, लेकिन भाई तोरो बूढ़ा गई ऐसे तैयार होके? हमरे बूढ़ा भैया इस तरह कबो ना करते, जहाँ भी होत कहती, "भैया तुहिन जा, हम घर दुआर अपन देख लेबे।" सुन ले। उनके कुछ है ये ना, इनका जइहे, उनका के बोलौबे ना करे। हाँ, ही ना बोलौते हैं, तू बतावत क्या है? बतावत है। अरे जैसे जहाँ कहानी होता हो तो डांस कर, डांस करते रहे। डांस करते हैं तो का होई, ये सब तो होई। मजी आवत है का तो का? और कहाँ का? हंसे? लगत ऐसन बात है, दोनों जने मुस्कियात क्या है? ये घुसर घुसर ये करती हैं, हमरे कहानी। इनका सिखाई मत चल जाए, इनका तो घुमा घुमा तो वो दोनों कहती रहबे, हमरो कहती, उन्हों कहती। एक नेवता मकई से आए, फिर जाबू? अबे हाँ, उनके हियाँ से आए बाटे। जाबू? जाए को पे का तो जीवा दिले चल के। फिर जाए लागो तो फिर ये करबे हम, ओसे भले हम जाबे। हाँ, तो जिन जाओ। हाँ। अब तो समझ में आई गई ना? हाँ। जा लावा, हमार कहा मानो, लावा तेल सेल लगा दे इनके। हाँ, इनके तेल सेल लगा दे, हम ना, तो सुना, हम बताओ दही, अबे गरम पट्टी बांधे, हाँ, एक दिन रह जाए। बिहान से मालिश वालिश होए। सोझियात नाहीं ना मुर्गिया, मुर्गिया। सोझिया है का हो? जब ऊपर उठाए के हाथ घुमावत गया, अब गिरी गया तो लाग होए। ऐसे, ऐसे कहीं नाचत रहे, ऐसे। हम समझत है का। अच्छा, बस कर, हमार मर गया, जरा फोरका डाल ना, समझिस ना? तो जब हम देखे, तो बतावत ही। देखे, हाँ। तू नाचा, नाच पउबू? नाची थी तो, लेकिन हमार गोड़ हाथ ना टूटत। तोरे पता ना कैसे टूट गए, संभरत ना गोड़ हाथ, चलत यहाँ सैंडल पहन के नाचत सैंडल है। करना है बना, जब कहे चप्पल पहन लिया, तब तो जोड़ मिलावत। जोड़ो मिलावत रही। मिलावत नहीं, मिलावत। पापा कहन लैलू चप्पल, मतलब स्लीपर, मतलब जैसे इनका पहने के चाहिए। बाटे घरे दुआरे का, पार्टी उल्टी के ना हो। फैशन के लैली, गई ले। देखा कि पंचायत करे पेट न भरे। नहीं लागा भूख, जाए लावा खाना बने के लावा, फिर खाई। ये तो खाए गया है छोला कचौड़ी। खाए के यहाँ चलते बना, तू तो और दिमाग खराब करे रहत है। तोरे भूख पियास ना लागत? चला दीदी, का कहती तोरो बिटिया रोवत है। मिठाइया ना मिली भैया, हमार तो मिठाइया बिना। कहीं मिठाइया बिना लौट जाई, चाहे रोती वहाँ इस तो ए लागत है ना, जियान हो रही है आदमी का। बहुत तसला इस मुँह लेके आए हैं, ये मिठाई खाए। जा, उठ के जा तू। का जाई, तू तो हमरे ये जाना उतरी रामायण लटे बैठ के सुनत में है। हाँ, ले ले, समझौता करा। पर मजा ले। जा तू अम्मी, तू मार के बोला रहा। मना ले, मजा लेबे के नहीं, मजा ले वाला काम ही करे यहाँ। भाई रोज का यहाँ मुँह के लागत बाटे कि दुल्हन उतारे का तो। दवाई वाई भी लावा काहे के हैं। जाओ लड़ा भैया, ये दवाइया होए, काल तो जात रहो, ऐसे लागत आग लग जाओगे निकल। जा रात में वीडियो में दिखावत यहाँ सबका। ये भूख मारा मां हाथी कल बुलाता है, वहाँ तारी के का करे। No, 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 no.